राम हो, बहुत गर्मी बा। का भैया रोहित? ठीक बा। बहुत गर्मी बा, मान ला एकदम जान ला जियरा ओरा मांगत लइसे खौरिया चत बाटे। रतिया दिना एकदम रतिया दिना सारे केतनी गर्मी, रतिया के सोई जाई सार एकदम जान ला उठुत कूदित है, वही खटियो ओटियो पे एकदम जान ला जंप करे के पड़त है। अरे यार, गर्मी सही बहुत बा, लेकिन एक जुगाड़ बा यार, काम यार होई भाई जाए बता यार। देते, हम जान ला बहुत एकदम गर्मी से एकदम परेशान होइ गई, एकदम जान ला जीव उबियाइ गए बा सारी अरे, गर्मी से सब परेशान बा, लेकिन जुगाड़ हमें लगे जौन बा, बहुत सही जुगाड़ बा। बताइ देते भाई, हम जान ला कइ डारी, तुरंते कइ डारी ते का जान ला, कइ डारी बा, तुरंते। पक्का बा? पक्का बा, एकदम जान ला, हमारे एकदम जान ला गर्मी से का बताई अब जान ला, अब रही रहा इस नान, तू बताओ भैया, बताओ, जल्दी बताओ। तोहरे घरे के लगे एक टंकी बा? होए टंकी बा, देखे तो रोज देखित होए टंकी बा। तो वह टंकी पे जाया तू 10 रुपये के पेट्रोल लिया। पेट्रोल टंकी? हाँ, पेट्रोल टंकी पे जाया, 10 रुपये के पेट्रोल लिया। हाँ भैया, हाँ। ओकरे बाद ओका घरे लाया। हाँ। कपड़ा निकाल दिया, चड्डी बंडी सिर्फ पहने रहा। अरे, सब देख लइहें, मजन लइहें हमार चड्डी बंडी ना। राजू, ओकरे बाद वो अच्छा, गर्मी है, गर्मी टाइम। पेट्रोल छिड़का देही पे, तुरंत एक माचिस कहते भैया, तपता बारा, तापे लाग्या। तुरंत दूर कर दिया।